चला बहिनी, खाना वाना बनाई ली। दरअसल अब लगन का सीजन बाटे, न्योता हकारी करे जाए पर जावत है, तो तिनका गाना वाना याद रहत है तो ठीक रहत है। केउ कही, "हे बहिनी तू गाय दियो, हे बहिनी तू गाय दियो", तब जब ना याद रहत ना तो शर्म लागत है। तो यही से तिनका गावा बजावा करी थी कि याद होई जाए। चलत हई, बड़की भौजी से आग लगाई ली, इनके दुइ जन मा बैठे ना दियब। दोनों जनी बड़ी आराम से बहिन घतन नहाथी आई, जानी नाई परत है कि देवरान जेठान हुए, आ एक ठो हमरे देवरान जेठान है, रोजे बाझा रहत है, रोजे बाझा रहत है। अब छोटकी भौजी के परत इन्हें खिलाफ भड़काइब, तो या भड़क जइहैं, तब बड़ी छोटकी भौजी से लड़बो करिहैं दोनों जनी, तब होई बिगाड़े, नाई तो होई ना। अरे बड़की भौजी, तू रोजे रोज खाली खाना बनाओ खाली। हाँ, जे छोट बा उ आराम करे, जे बड़ा बा उ खाना बनावे। जिंदगी भर तोहरे ही नाव लिखा है खाना बनावे का? ई का कहा थी चंपा बहिनी? अरे हम कहन कि छोटकी है, हम दोनों मिली बन के बना खाई लिया जा, का करे बवाल बहस करे जावा जाए, त हम ही बनाई लियन, तनिका देर कइ दी, सुसुर फुसुर करे रही, त का होई गया? कुछ औरो जुगाड़ लगावे के परी। इतने आसानी से मोटकी भैंसिया के आ उ जवनी है घुंघटरिया, इन्हन दोनों के काम बिगड़ी ना, कुछ हमें जुगाड़ लगावे के परी। हाँ। अरे भौजी, तू ना ऐसे रह जाबू, जवन कहा बस सोझ मुँह कुत्ता चाटत बा, त उहे वाली हाल बा तहार। तू सझाई के तहार फायदा उठावती हैं, और कुछ नाई। आ जाओ देखा उहे खटिया पर पसरी के मोबाइल चलावती हैं, आ तू खाली खाली खाना बनावा, घर के सगरो काम करो, अब वही आराम से मोबाइल चलावे। हाँ, ऐसा ना नाई चाही। जे काम ना बड़ा रहत है, छोट के आवे बाद उन्हें छुट्टी मिल जात है चूल्हा के। आ तुहें तो जिंदगिया भर चूल्हा ही फूके के बा। तारी ऐसे सोझाईपन रही जाना भौजी, तो जिंदगी में तू चूल्हा छुट्टी ना पाइबो। हाँ। आ जाए दिया बहिनी, चलावती बा, चलावे दिया मोबाइल। हमरे उम्र में नाई रहा मोबाइल, ओकरे उम्र में बा तो चलाई लिए तनिका, हम ही खानवा पनिया बनाई ली थे। जानती हो हम दुई भाव नाई करी थे, जैसा हमार छोटी बहिन वैसा वनहू बाटी। ई मोटकी भैंसिया कौने पानी के बनी बाटे? हाँ, एका केतनो सिखाओ पढ़ाओ, लेकिन ई बदलत ही ना, अपने अड़ंगा डालिया रही, जवन डालिया रही। देखत ही हा भैया, तनिका बदलत नाई बा, एतना भरी ढारे काने तंगियत। अबली त हम्मे केउ भरिया हुआ, त हम पहाड़ तोड़े ढारी त हाँ। आई जा भौजी, चाहे करा चाहे ना करा, हमें का करे के बाटे? तहार दिया हुआ, तहार जांगर हुआ, तहार शरीर हुआ, तहार हाथ गोड़ हुआ, बनाओ खियावा। तुहे ना आराम चाही ना लिया। हम जाई कहूँ। देखी बहिनी, हमारे यहाँ दखिनहिया के पीछे कैसन ये का ना साजिश रचती है। अरे हम ये समझे हैं, हम दुनिया चराए बैठी है, आ ये हमें चरावे आवती हैं। हम जानित बा हमरे अब करे प्रति का ना भड़काव डालती हैं, दोनों जन में बिगड़ाव होई जाए। हम तो ऐसन ना करब, नहीं चाहे बिगड़े बहिनी। चली बहिनी, ऐसे दाली ना गली, जाती बाती छोटकी का भरबे, देखी छोटकी भड़कती बा कि ना। अरे जब जब कहला दिन चाहे रतिया, बतिया मन ले हम, ए गौ किनि दान साड़ी झमकौआ बलम, ए गौ किनि दान साड़ी झमकौआ बलम। काहे पीछे पड़ल बड़ा, हमरे पे मरल बड़ा, मठ फूकी पिया तारा दूध से का जरल बड़ा। केकर जगौलू हा भगिया गोरी, एही से लागल बा दगिया गोरी, कि हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कौना बगिया ए गोरी। अरे छोटकी भौजी, रील बनावती है, बनाई ले, बनाई ले। तेरे तुहे तो रीलिये बनावे छुट्टी ना मिली। आ हुआँ बड़की भौजी जा देखा तारे बारे में काव काव गारी देती हैं। हियाँ हमें प्रवचन सुनावे ना आवा, जौन होत होई, होत होई, हमसे नाई मतलब बा। बड़की जीजी काव कहती, तू काव कहती, बूढ़ा काव कहती, एसे हमें तनको फर्क नाई परत है, ठीक बा? हमें जौन करे बा, हम करी बा, हमें करे दे चुपाई मार के। हमरे बीच में जब हम रील बनाई, तब बोले ना आवा कर। हिया देखा दादा, यानन दोनों मिली के तनिको फरक नाई परत है भला भाई। दोनों मिली में आग लगावे के सोचन, कौनो नाई टस से मस होती हैं। देखती हऊ बहिनी भैया लोग, देखती हऊ। छींटा जवानी के उड़े दहो, मनवा से मनवा के जुड़े दहो। तू बहाना न बनावा सब जांच के, जांच के। टूट जाई राजा जी, टूट जाई राजा जी कमर कर धन के, टूट जाई राजा जी कमर कर धन के। अरे मोरी मैया रे दादा, अब यह दिन देखे के रहि गा रहा, यह दिन। हाँ, रील बनाओ, रील। अरे गाँव जवार टोला पड़ोसी जब देखी ना तो हमार बेइज्जती है, तो करी नकिया कटवाई दे, कटवाई दे हमार नकिया। आए, अब खाना बनावे कहि दे, काम काज करे कहि दे, तब नाई देखाई, रील बनावे के देख लिया, कहाँ खट पर चढ़ के रील बनत बा।